हे भगवान भोलेनाथ, जय बजरंग बली। भगवान तोहरे आशीर्वाद से हमरे बेटवा के बियाह तय होइगा। और पटीदारे तो ना चाहे, इतना बियाह रोके का बताई। पहिला नेवता हम तुहिन के दिए आवा ही, काहे तोहरे आशीर्वाद से हमरे बेटवा के बियाह तय भा। आशीर्वाद दिया कि बियाहवा होई जाए। जय भोलेनाथ। अब जाई पटीदारवन के नौतवा बाँट दी। कहाँ गया भैया? हाँ भैया। अरे कहा तई हमरे बेटौना के बियाहवा तय होई गा है। हाँ, हाँ। 5 तारीख के बारात चले का है, ले कटवा। भैया, मैं पतवा ही ना लिखा। अरे यार, तू का बरतिया चले से काम है, तुम्हें पता से काम है। गाड़ी लाके चुप्पे बैठ जाया। ठीक, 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 ठीक। पतवा नहीं ना। वह बूढ़ा बैठी है, अपने बेटवा के बियाह में हमका नौता नाय देहे रही, लेकिन इनका नौता दियब जरूर। हमरे बेटवा के बियाह होत है कि जरा इनके आ गए, हमें बहुत खुशी है, कहे हम बताई। पालागी दादी। खुश रहो। अरे हमरे बेटौना के बियाह तय होई गया, 5 फरवरी का है। कहाँ से तय होई गया भैया? अरे तुमका पता से का मतलब बात है, अपने नतियो के बराती भेज दू बस। बतावती है, का पता चल। का बेटवा का बियाह तय कैले हैं, घमंडिया गया है गोर्रात में, जैसे इनके नए नोखे बियाह परा है। भगवती कटऊ। कहाँ गया भैया? का भैया? पालागी भैया। खुश रहा, खुश रहा। खुश रहा, खुश रहा। और बढ़िया है? ले, हमरे बेटवा के बियाह तय होई गया है। हाँ। 5 फरवरी के बारात चले का, ले। ठीक है भैया। ले, तू जानत ही अलग बिलग भा, ले, तू काट लिया। किलाटी मार के बियाह ना करत ही, बेटवा के बियाह करत ही, समझे? अब आया बारात चला, खाए पी के चला आया। ठीक है काका, ठीक है? हाँ, दोनों जने आया। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ। पालागी भैया। खुश रहा, खुश रहा, भगवान बढ़ती करें। पूरे गांव में कार्ड बांट दे ही और पटीदारन के एक्को ना छोड़े ही, घरे घरे कार्ड बांट दे, जे अलग बिलग भा वहू को बांट दे हम। महाराज, ए महाराज। पालागी भैया। समधी? हाँ भैया। अरे तू कैसे फाट परा बहिन? तो 15 दिन रहि के बियाह करे बस, अब बहिन हम पूरे गांव कार्ड बांट के आवत ही। भैया, ऐसे जरूरी काम आए पड़ा है। अच्छा, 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 आवा, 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 आवा। बैठा समधी, बैठा। बतावा, कैसे आया? भैया, हमरे खाए के व्यवस्था ना है ना भाई, कुल 10 बराती आए मोर भैया। अरे यार महाराज, जब बियाह तय करे आई, थोड़ो बताए रहा कि हमरे खाए के ना है ना। बतावा, हम पूरे गांव में नेवता बांट दीन, 150 कार्ड बांटे ही घरे घरे जाए के। अब बतावा, उनका का मुँह देखो, हमार तो सारी इज्जत ले लेबे तू। भैया, हम उससे ज्यादा न कह पाओ भाई, जानता है, चाहे बियाह करा तो या न करा तो भाई। अरे यार, तू तो बड़े मुश्किले में हमका डाय देहा। चला ठीक है, सोचब। ठीक है? ठीक है भैया, ठीक है। जा। ठीक है भैया, पालागी भाई। बतावा, हम पूरे गांव कार्ड बांट दीन, हमार तो सारी इज्जत चली जाए। बेटवा! हाँ काका। कहा तही भाई, तोहरे ससुर आवा रहे। ससुर? हाँ। हाँ। कहे हमरे खवावे जुगाड़ ना ना, 10 बराती लइके आया। 10 बराती? हाँ। कहते हैं बेटवा बियाहवा कैंसिल कर दी। नाही काका, हाँ। बियाह ना कैंसिल करा। अरे तब का करी बतावा, अब तो पूरे गांव हम नौता बांट दे, माँ इज्जत चली जाएगी नाही। ओके बिना ना रह पाओ काका। ओकरे बिना ना रह पाओगे? या फोन लगाए यहाँ, हैं? इहो बात हमार उहो सुनत होए। बतावा, जब बेटवा तू दिन रात वही मेहरारू से बतलाब्या रजाई में घुस के, तो का होए? तब तो सब नासे करे यहाँ। अब बहिने तोहार ई हाल यहाँ है, खाली बस एक महीना बा बियाह तय बा, और आई गए ना तो तुमका जैसे मकरी की जाल नचाए। बतावत है। चला ठीक है, होई जाए बियाह, सोचित है ओके बारे में का करे का है हमें। बतावा सारे आजकल के लवंडी। बतावा। हाँ, का करी? अब दिमाग हमें लगावे के पड़े। अब भाई, कहाँ गया भैया? हाँ भैया। कहा तही? हाँ। हमरे बाबा के बियाह जब भा रहा ना, हाँ, हाँ। बतावत रहे हमरे बाबा। हाँ। कि 3 दिन बारात रुकत रही। हाँ। तो भैया, हमरे दहेज खूब ढेर के मिलता है, तो सोचत ही हमहू अबकी जौन आ 3 दिन आपन बारात रोकी। ठीक, ठीक। अगर तुहे फुर्सत हुए, 3 दिन रुके तो बारात चला। भैया, हम ना जा पाउबे, गोहूँ सींचे का है। गोहूँ सींचे का है? हाँ, हाँ। छुट्टी ना है ना? नाही, नाही, तो नाही। कार्ड में से तोहार नाव काट दी? हमार नाव काट दिया, बिल्कुल। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक, ठीक, ठीक। प्रणाम। अब तो। कहो भैया। हाँ भैया। कहत ही। हाँ। अबकी हम सोचत ही ना कि दहेज तो चाँप के मिलता है। हाँ। तो हमहू सोचत है जैसे हमरे बाबा के 3 दिन बारात रुकी रही, तो हमहू अपने बेटवा के 3 दिन बारात रोकी। हाँ। समझत है? अगर 3 दिन तुहे रुके के हुए तो भाई बारात चला। अरे भैया, हम कमाए खाए वाले मनई कहाँ 3 दिन टिकब? 3 दिन टिकब तो घरे दुआरे कैसे होए? नहीं भाई, 3 दिन रुके के हुए तो बारात भैया, चला। हमका नाहीं समझा। तो कार्डो में तोहार नाव काट दी? हाँ भैया, हाँ, नहीं तो कहाँ से काम हो पाए? अपने भाइयों को बता दे, हाँ। ठीक है, बता ठीक है? ठीक है। उनका टाइम है? नाही, महूँ के नाही ना। महूँ के नाही ना? नाही। तो दोनों जने के नाव काट दी? हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है। अपन कारबार देखा, नहीं, ठीक है, पा लागी। ठीक, खुश। वाह बाटी दादी। दादी, पा लागी। खुश रहो भैया। कहत ही, हाँ। अपने बेटौना के बियाहवा अबकी सोचत ही ना हम पुराने जमाना वाला करी। हाँ। सोचत ही कि बारात लइ जाई और 3 दिन टुके और दूसरे दिन बढ़िया शिष्टाचार वार करी, जानती है, और तीसरे दिन जाए के हम विदाई कराई। तो सोचत ही अगर तोरे नतिवा के छुट्टी होए 3 दिन के तो बाराती भेजू। अरे हमार नतिया के छुट्टी का है, पढ़े लिखे जाए कि यहाँ बरातिन 3 रोज करी। तो बरतिया न जाए? नाही, बरात रात न जाए, 3 रोज के कहाँ छुट्टी पाए, पढ़े लिखे की बरात। नहीं, नहीं, ठीक है, तो नौना काट दी करडवा में से? हाँ, हाँ, नौना तू अपन काट दिया। अरे ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है, नहीं, छुट्टी ना, ना भाई, पढ़त लिखत आगे दारे, बढ़िया, ठीक है, ठीक है, ठीक। थक गइन। 150 जने के तो रोक देहिन, अब काम सब होइगा, अब काम सही बा। बेटवा! बाबू, फोन रखा, अबे काका बुलावत हैं, अबे बताइत हैं कैसे होई। ठीक, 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 ठीक। आ गया, आ गया, अब, अब। जाने बेटवा। हाँ काका। चुड़ैल तो तोहरे ऊपर एकदम चढ़ गया है, ओकरे बिना रहू न पउबा। अब हम बियाह कैंसिल ना कइ सकी, हमें दिमाग लगावे के पड़ा। जेतना हम कार्ड बांटे रहिन ना, सबके लगे गइन। हम कहिन, अगर तुहें 3 दिन बारात हम रोकबे आपन, अगर 3 दिन तुहें रुके के हुए, तो बारात चला। जानता है? हाँ। लेकिन अब जानता है कि एकरे लगे टाइम आए 3 दिन बारात रुके का। जी, 1-1 घंटा, 2-2 घंटा चौराहे बैठा रहते, उनहू के टाइम ना, ना वो अधिकारी भा है, दुआरे चार ना हुआ, खाली पहले पतरी उठावत है, अब खाते तुरंते गाड़ी बैठ लेत, तो की जाए बाराती? जानता है, एक काम करा, हाँ। तू खाली अपने मामा के बुलाए लिया, और मौसिया के बुलाए लिया, और फुफ्फा के बुलाए लिया, चार पांच जने हो जइहें, चार पांच जने हम, बस चला गच से तोहार बियाह कइ ली। ठीक है, काका। ठीक। अब चिंता ना हो, तोहार बेटवा बियाह होई जाए। बस ठीक है काका। ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, तैयारी बनावा। ठीक है। बता दे अपने मामा से। ठीक है। मौसी से कह दे, हाँ। ठीक है। ठीक है? अब मजा आए।